अरे राम रे, लइ जइहें ससुरे दूध और रोज रोज दौरइहें, पैसा नाई देहें, का बतावे। ए पतोहिया, पतोहिया है रे। का बाबू? हुआँ कहाँ बिलिया म घुसे रही हो? हियाँ आवा। का हुआ बाबू? अरे भीतरा का करत रहू, हियाँ आवा। कहाँ गए बुढ़िया? वो तो का जानी कहाँ सबेरही निकरी हैं। हलो दूधे के पैसा लइ जाओ, धइ दो कहूँ कायदे से। का जानी कहाँ वह गई ही, हमें नाई पता है। अबहीं लइके पैसा उलारो ना, लइ जाओ धइ, नाई बुढ़िया देखी तो कही अस नाई बस। जब तेल लइके आओ, लगाओ हमरे थोरे। अरे राम हो राम, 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 राम। कैसे मनई कब तक काव करे, कैसे खटे, कैसे ई जीवन पार होई? हालत एकदम खराब होइ जात है, दौड़त दौड़त सरवा खटत खटत। मजा मारे बुढ़ावा पतोहिया फसाई के, मजा मारे बुढ़ावा पतोहिया फसाई के। लड़िका का अपने, लड़िका का अपने बम्बइया पठाई के, मजा मारे बुढ़ावा पतोहिया फसाई के, मजा मारे बुढ़ऊ पतोहिया फसाई के। उठो बाबू, हे बाबू। अरे अब का उठी, ई खटिया चढ़ जा और बैठ के लगाई दिया। खाना वाना बनी गया? तू यही दुआरे वाला जात हो, जे देखी ते काव कही। के काव कही? खवावत जियावत हम हई, पहिरावत ओढ़ावत हम हई, तो काव केउ कही? कहाँ के बुढ़िया? तनिका भर तेलवा हथवा गोड़वा में लगाई के मल दे, वह जंघिया उंघिया पिरात है। ई हमरे बुढ़वा का नियरे पिराबो करत है। काव कहू? कुछो नहीं बाबू। अरे राम रे राम, राम, राम। बड़ा सुख बा पतोहू, यह जिंदगी में जितना सुख पतोहे से मिल जात है, उतना और केहू से नाई मिलत। लगाओ कायदे से दुल्हनिया। हे बाबू हो। हाँ। कहिया पैसवा दियबो? एक थमाए ना, एक गड्डी धयू है तो। उ तो दूधे के दिया हो ना। तो दूधे के नाई तो का पेप्सी के लियबो? नाही बाबू, हमरे सखी के लड़िका होवैया है तो जाबे देखे। अरे लड़िका तोहरे सखी के होवैया है तो तू का जाबो देखे? मने हम कैसे रहब? हम बूढ़ा के बगैर रह सकी थे, लेकिन तोहरे बगैर एको दिन नाई रह सकी थे। का करी तब, कहूँ आई जाई ना। अरे पगली, हम बाटी ना, लिया ले चलब। नहीं के ते काहे इतना घबरात है? नहीं, हमका पैसा दियो, हम कुछ जानित नहीं। पैसा है, पैसा हरदम है, पैसा में मांगा करत ही। चलो अच्छा ठीक बा, दे दियो, कितना चाही? दे दिया 2-4 हजार रुपया। चलो ठीक बा, पेंसिलिया आ जाए तब निकाल के दे देबे। तनी जंघिया उंघिया कस के दबाए दे, तेलवा लगाई के, पिरात है। ई बुढ़वा का जानी कितना सेवा कराए लिया था, पैसे के लालच देखाए देखाए। वाह पतोहू वाह, बड़ा सेवा करत हू हमार। समय से हमार बियाह गौन होई गया रहा बढ़िया मेहरारू से, समय से बेटवा होई गया, पतुआ आई गए। का बिहार बाहर ताकत हू, बढ़िया से नहीं दबाओ कस के। दबाई तो आए बाबू। एक बात बाय पतोहू। काव बाबू? तुहे देखे के बाद ना पतोहू रोआ रोआ एकदम खड़ा हो जात, एकदम लौकत है। खाना वाना खाए कि नाई रे पतोहिया? नाई बाबू, अबली भर तोही का इंतजार करत रहन, कहन तुहे खवाई ली तब तोही लागे खा। अरे पगला, समय समय से खावा पिया करो, नाई दुबराए जाबो, हमरे चक्कर में ना रहा करा। का करी तब बाबू, तू तो निकल जात हो सबेरही घूमे। जनता है बूढ़ पुरनिया होई गई, इधर उधर डोलत रही थे। बाबा हो, ए बाबा, तनी अपन कुदरिया दे दियो, खेत गोड़े रहा। भाग मूरख सारे, हमरे कुदार ना है, जा भाग। एक ठो रहा तो तोहरे बाबा कुदरिया। भाग सारे, कुदार मांग मांग लेके जइहें, तैके देहे नाई हमें। जा देख बनवारी हमार कुदार मांग के लेके गए रहे, मांग ले। ठीक है बाबा, जात है। हाँ जा देख ले, जा देख ले। सारे नहीं के, ये लड़के देखिहैं रोमांस चालू है सासुर पतोहू का, तो जुरते आइ जइहैं। देखियो बाबू, कहन घर में चलो, तो ही लगवावे लागे, केउ ना केउ पहुँच जात है। तब का करी, पतोहिया है, तिनका घाम बतास रहत है, गर्मी लाग जात है। अरे गाँव जवार देखी तो काव कही। अरे कुछ खावा पिया कर पतोहिया, नहीं तो दुबराई जाबे, कौन मेर होन जात ही त। का करी बाबू, कुछ खाए पी नाई जात है। अरे जब केउ ना रहा तो बाबू बाबा ना कहा कर, जानिस कि नाही, जब बुढ़िया रहा तब कहा कर, और नहीं तो अकबर रिश्ता निभावा कर, जानिस? का खावा पिया कर सम से, टाइम से। कुछ खाए पी नाई जात है हमसे, कुछ नीक नाई लागत है तनिको। अरे हमसे कौनो गड़बड़ी तो नाई होई का? अल्ट्रासाउंड वाउंड करावे पड़ी का? का करी, कुछ नीके नाई लागत है हमका। लागत है दाल में कुछ काला होई गया का? चलो ठीक है, कौनो बात नहीं है, देखा जाई जवन होई, तनका दबाव कस के तेलवा लगाई के। रह जा तनी घूम जाई तो कहियो मल दे तो बहुत कस के पिरात बा। हाँ, रह जा, मल दे कस के। बाबू सुनत हो? का कहा थी बोलो? तो अपने बेटउआ से ज्यादा रोमांटिक होन जात हो। अरे तू का भाई समझू हम्मे, नवा नौ दिन पुरनिया सब दिन। अरे तबे तो हम तोहरे चक्कर में पड़ गए हैं। लेकिन एक बात बा रे पतोहिया, ते बड़ी रंगीन है। का करी, हमरो दिल तो तोहरे पर आई गए। इहे कहत है ना बाबू। का कहा तू दुलहिन? इहे कहत है ना बाबू कि तू जवान होते ना तो तोहरे बेटउआ से ना बियाह करी, तुही से बियाह कइ लिहा होइत हम। अरे तो अबहिन कौन दियर होइगा बाटे, बियाह खाली बेटवन भय बा, नाव भय बा, रहे के तुहे हमरेन पहियन। हाँ बाबू, सही कहत हौ, तोहार बेटवा हमें कौनो खुशी नाई दिहिस, जब देखो तब परदेसे छाए रहत है। पगला, तू झूठा टेंशन लियत बाटियो, हमार बेटवा नाई खुश कर पाइस ना, तो हम तो तुहे खुश करित है। जाए दियो, पैसो के तो काम रहत है, वो कमाए, हम तोहार यहाँ घरे शौक पूरा करबे। काहे ऐसन बोलत ही, ते का हम खुश नाई कर पावत है का? नाई, नाई बाबू, ऐसन कौनो बात नाई बाटे। नाई, नाई, बताओ तो का हम ना खुश कर पावत है तो कौनो और तरीका लगाई? नाई, नाई बाबू, ऐसा कौनो बात नाई बाटे, जौन शौक तू पूर करत हो, ओका तो तोहार बेटवो न कर पाई। हाँ, तो वही से कही बाटे कि बेटवा का याद ना करा कर, ओका रहे दे, ओका कमाए दे, जौन तोका कमी हुए हमका बताए दे, हम पूरा करब ना। ठीक बा बाबू। पाए लागी बाबू। के हवा रे सारे? का बा बाबू, तबीयत नाहीं ठीक है तोहार? आवा, आवा बेटवा, बैठा, आवा। कैसे बाबू दुआरे में बैठ के गोड़ दबवावत है? अब कैसे तो दुआरे में बैठ के गोड़ दबावत है, जे देखी आरी बगल के काव कहे? टोला पड़ोसी का मारा गोली। ई बतावा कि कहिया आयो बाटे, आवे लागे तो फोन पताई काहे नहीं किहो? का बताई बाबू, बहुत दिन होइ गया रहा ड्यूटी करत, तो हम कहे चली जाड़ा में घूमी आई तनका घरे। चलो बढ़िया किहो, लेकिन तू तो कहत रहो कि आइब हम मई जून ले। अरे बाबू, हम आइ गए, तुम्हें कौनो तकलीफ है का? नाही बेटवा, हमें कौन तकलीफ होई? नाही बेटवा, हमार कहे के मतलब ये है कि कौनो फोन सोन नाई किहो, वैसे आयो है। हफ्ता भर के ऑफिस से छुट्टी भा रहा तो हम कहें चली घूम टहर आई, बाबू का हाल चाल ले आई, किस तबीयत है। चलो बेटवा, बहुत अच्छा किहो चला आयो। और कहो पतोहा, तू हमसे बतायो नाई का? हम का जानी बाऊ कि ये अवैया है। अच्छा ठीक बाटे, तो जाओ पानी धानी ले आओ, दे दो बेटवा पिए, और जाओ माई का अपने गोहराए लाओ, कह दो तोहार बेटवा आए बाटे। अच्छा ई बताओ बेटवा, कौने गाड़ी से आयो है? अरे वही कमीनी से। कमीनी से? अरे ये कौन गाड़ी हो बेटवा? अरे बाऊ है कामायनी जौन गड़िया बाटे, ओकर कौनो टाइम बेला नाई, उतारे के रहा सझवा का, उतारिस सबेरवा। अरे चलो बढ़िया किहो बेटवा चला आयो, धाने कटाई उटाई चलत रहा तब नाई आयो, गेहूं बोआई ओआई, अब सिंचाई उचाई होई गए, काम बूत के छुट्टी होई गए तब आयो है। हाँ बाऊ, तब काम बूत ज्यादा चलत रहा, बिहार पट्ट पड़ी गया है ठंडी के नाते, तो हम सोचन चली एक हफ्ता छुट्टी पर, अब हमहू गाँव दियस देहात टहरी आई, शादी ब्याह सबके देख आई, लगनो पात चालू होई गया है। हाँ हाँ, जानी थे, आई गयो तू हमार गांड मारे ससुर। का कहो बाऊ? अरे उहे कहत है बेटवा कि का ना है तोहार माई गाँव टहरे निकल गई, अभी आई नहीं। बताओ बेटवा, चालू में आयो है कि रिजर्वेशन में? का कही बाऊ, हम रिजर्वेशन करावे में टाइम लागत, तो हम चालू में बैठ के चला आए। अच्छा अच्छा, तो ई बताओ बम्बई में का हाल चाल बा, सबका काम धंधा चलत बा ठीक से? हाँ बाऊ, काम बूत तो बढ़िया चलते रहा, ये ठंडी में तनका पट्ट पड़ गया तो हम कहें जाई गाँव देश जवार से मिल आई, अपने मेहरुओ से मिल आई, ठंडी महीना है। तोहार मेहरुआ कहूँ उड़ी नाई जाती, बाटेन तो हम घरा देखे सुनित नाई है। हाँ हाँ बाऊ, तो हइये है, तू हइये है, लेकिन तो इहे सोची हो कि उते नाई हाली कहूँ चक्कर ओक्कर तो उनके नाई है। अरे पनिया लाए आओ रे पतोहिया, कहाँ गई इस टाइम? पनिया लाए आओ, माई कहूँ गई का? अरे कहूँ खेतवा गए होइहैं डंडवा ओंडवा पहियन। तो बाऊ हम ई कहत रहन कि पतोहिया तोहार रहत ही ठीक ठाक ना? अरे पतोहिया बहुत बढ़िया से रहत ही बेटवा, अगर पतोहिया ना हुआ तो हम जीत थोड़ो अबली भर, अबली भर मर गए होई। अच्छा तो तुम्हें लेत दियत बा पतोहिया? अरे हमार मतलब है खाना पीना तुम्हें दियत लेत है, सेवा पात करत ही तोहार कि नाही? हाँ हाँ बेटवा, समय से खाना पीना दियत ही, कपड़ा लत्ता छांटत धोवत ही, गोड़ हाथ दबावत ही, बहुत बढ़िया सेवा हमार करत ही पतोहिया। बस बस वह चाहबे करी, तोहार सबके सेवा ना करिहे बाऊ तब केकर करिहे? क्या लिया बेटवा, पतोहिया पानी लाए बा, पानी पिया। गुड़ नाई भय रहा बाऊ का? अरे बेटवा, गन्ना पाती सही से रहबे, लेकिन गुड़ कहाँ से होई? जौन आए बा तौन खाए पानी पी लिया। नम नम नम। ले जा पतोहा, घर में धयो गिलास ले जा। ये आदमी का बाऊ बैठे ना दियो मुहारे दुआरे पहिए, ठू पतोहा बा जवान घर में। नाही बेटवा, हम केहू नाही बैठे दी थे, हम लाठी लिहा रही थे हरदम और खदिया दी थे घर से सबका। जाई बाऊ तब मेहरुआ से मिल ली। हाँ जाओ मिल लियो बेटवा, जाओ मिल लियो, अब ना मिलबो तो कब मिलबो भला मेहरारू से? जाओ। आज सजवे टिकट है बाऊ, हम चला जाबे। अरे बेटवा, अभी अइबे किहो, जुरते जाए के बात करत हो बड़ा जल्दी। अरे बाऊ, ज्यादा दिन के छुट्टी ना रहा, 2 दिन के रहा तो हम चला आए। तो कहते तेल वाला ही मालिश करे वाला बाऊ, अब निकाल के दी थे। ठीक बा बेटवा, ठीक बा, जाओ मिल लियो। सार नहीं के तेल लेके आए बाबू, जुड़वावत है, बिना बताए आए फाट परे है। ठीक है, हम चली तिनका खेते के डाँड़े से आवत है, देखी कौनो साग सब्जी बा। का हो करेजा, कैसन है वो? का हो, कहाँ घुसा आवत हो? बहरे जाओ, बहरे, बहरे, बहरे। अरे, इतना दूर से आए हो, नहाबो धोइबो ना, भीतरान जात हो वैसे। अरे, केहू का मनसेधू विदेश से कमाए के आवत है बाहर से, तो उनके मेहरारू धोए के गोड़ पूजा करत ही। अरे, गोड़ धोए के नाई, कुल कई दिए थी, अब्बे बड़ा आयो है। अच्छा, लियो, यहाँ बेगवा रखा बाटे, जाओ घर में धई के आओ। बतावा ले, एको पैसा की इज्जत नाई करती हमार। का हुए, का कहत हो, बताओ? का हुए रे? भला हम साल भरे पान बाटे परदेस से कमाए के, जवन मेरे बोलत है, का हम मर जाई वहीं खटत खटत का? का नथिया झुलनी गढ़ा के लेके आयो है का? बताओ ले, इतना दिन पर आओ तबो कोनो घरे इज्जत नाई है। कवन इज्जत करी बताओ, जवन करी? अरे पगली, इतने दिन पर आन बाटे, प्यार दुलार करे के चाही कि ते करकरात है। हटाओ हाथ हमरे लग से, का लइके आयो है? मने ते ई बताओ कि कैसन घमंड ते देखावत है, छटकत है इतना? का घमंड देखावत है? जवन लाए हो तवन देखाओ तो सही कम से कम। अरे लाए है ना, बेगियम बाय ना। का लइके आए हो, देखाओ तो सही कम से कम, जानी। अरे जाने मन, तोहे खातिर जवन चीज लइके आया है, लंबा लंबा लॉलीपॉप। भागो ऐसे, सबका मर्द कमा के आवत है, लुगरी लत्ता कुल लइके आवत है, वैसे आए है। मने अब लुगरी लत्ता हम लइके आइबे लादी के? आए, हर महीनों में पैसा भेजित बाटे, घर में तीने मनई तो हो, तू हो, बाऊ है, अम्मा है, का करत हो रुपया? जौन तोहर माई थरिया थरिया खात ही, ऊ कहाँ जात है? चुप रहो रे, माई हुए, महतारी हुए, ऐसा नाई कहा जात है। तो तोहर पैसा जौन बाटे का घोर के पी लीत है हम का? अरे पी नाई लिहा है, लेकिन बाबू जौन पैसा तुम्हें दियत है, वो हम ही तो कमाई दीत बाटे, अंते थोड़ो पावत है बाबू। अच्छा ठीक बा, अब जाओ नहाओ धो। तो बिना बताए ई सरवा चला आए, पता नहीं का करे। कोई कुल सब्जियां तूर ले गए का, कुल मिला। अबे सजवा का आए हन फरा रहा झप्फे झप्फा, ई कुल सारे हमें मुँह से टेढ़े मेढ़ गरिए निकरत है। ये सारे वसनाई होते, जब कहूँ चरावे सखावे कोई, तब यही लागे, इन्हें जब कहियो पाए गए ना, तो ये छड़िया ना, उनके लोग के मुँह में पिए ले दिया हम। एका जान लिए जइहें सारे लोग। सरवा ही बुढ़ौती में खटत खटत मर जाओ, मजा मारे दूसर क्यों। घबराओ जिन, तोरे लोग का हम खवाई थे वही लागे। का भे बप्पा? अरे का जानी कौन घोड़वा सरवा ई सब्जी बोए रहे ना, तूर के लइके चला गए बाटे। कवन सब्जी रहा बप्पा? केवाच रहा, केवाच घोड़वा सरवा। आई जाई सार लोग का तो आज बताई देई तोही लगे ही छड़िया सन, जौन पैदा करके अखैया भर छोड़े हैं सब जने ना। अच्छा, ई बतावा दादा कि हम काव सुनत है ये साइड? काव सुनत है सार तू? काव सुनत हो? सुनत है कि पतोहू साथे खूब मजा मारत हो। कौन सार कहत रहा? अरे वह कलुआ कहत रहा। अरे तनका कायदे से बोला कर रे, हाँ? तोरे बाप होई हम, तनका संभाल के बोला जबनिया। अरे जौन कहत है सही न कहत है ना, वैसे तो कहत नाहीं। हट जा हमरे सामने से, नाहीं तो ही छड़िया लेके घुमाई देबे का, जान लिया। हट हट, जात है, जात है। भोसड़ी वाले नहीं के पतोह पटाए है, रखावत रहे बैठा कि जौन कहत है पतोह पटाए है। हाँ, हाँ, वह तूड़ो, वह तूड़ो, अगवा देखो बड़क के बाटे। हाँ, हाँ, ऊपरा वाला पाक है, ऊपरा चढ़े के परी, वैसे ना मिल पाई, हाँ। हाँ, हाँ, वह तनका लपक के वह ऊपरा वाला तुरते काहे नहीं झिनकू बप्पा? हाँ, हाँ, तुरबा काहे नहीं? हम बैठाए रहन का, तोहरे सब नाहीं बैठाए रहे हो, जौन आयो बाटे। का कहत हो बुढ़ऊ? ए, काई कौन सरवा हमार बाग बगीचा लगाए रहे थे, कुल उजार कई जात है, सब्जी तरकारी सब तूरे लई जात है। अरे त तूरी नाही, जौन तू का नाम है, साग सब्जी बोए रहत हो, रखवही नाही जाते हो, पतोह लइके बैठा रहत हो, सेवा करवावत हो, तेल लगवावत हो। का कहे रे, का कहत ही ते? तोरे कौनो लाज शरम बा, बूढ़ पुरनिया से ही मेर बतुआवा जात है? बूढ़ पुरनिया से तेल लगवाइबो, मालिश करइबो तो तोड़ के तौली लइके चला न जाई। बूढ़ देख के तहु लहरियात है का? अरे बुढ़ऊ नहीं के तोहरे कीरवा परे, हम नाई लहरियात है, तू खुदे पतोहिया के देख देख लहरियात हो। तुझे लगवाइत बाटे, अपने पतोहिया से तेल लगवाइत बाटे। अरे बुढ़ऊ ना, अब छनछनाबे करबो ना, बेटवा आइ गए है, गाड़ी मिर्चा लगबे करी। हाँ बेटवा हमार आइ गए है ना, अब तू चली आओ, तोहका हम राखब। हमें रखबो तू, बुढ़ाई गयो तोहरे अकिल नाई बाटे, ई कुल कहा जात है। ए बनवरिया सारे, हथिया घोड़वा, तै अपने मेहरिया कहे समझेबे कि नाही? यही तो खड़ा बाटी, उल्टा सीधा कुल बोलत बाटे हमरे का। ई बताओ झिनकू बप्पा, हल्ला भय है कि नाई कि बुढ़वा अपने पतोहिया के राखे बा? हाँ, ई तो हमहू सुने हैं, पूरा दुकनिया, पूरा गउँवा, ऐसे तो सब कहत है। पूरा गउँवा में हल्ला भय बा बुढ़ऊ, तू कैसे कैसे छिपइबो? तहु सुने है इसरे बनवरिया? हाँ, सुनेन तो बाटे दादा कि तू अपने पतोहिया से तेल लगवावत है। नटिया धे चाप देवे ना, मिल जाबो ही लागे, जौन ढेर सुनत हो। हे बुढ़ऊ ना, काहे चाप देबो? एक तो चोरी, ऊपर से सीना जोरी। काहे मोटको हथियो, तोह राखे है का? अरे पूरा गांव हल्ला भय बाटे कि पतोह राखे, पतोह रखना, पतोह रखना, पतोह रखना, राखे हो तब तो कही थे। तहु तो रखे है, हम तो कहते तहु रखे है। राख के देखावा, तोहरे हिम्मत हुआ, राख के देखावा। तू सुखवा के रखे है, मंगरुआ के रखे है, देखे है। ढेर बतुआत हो बुढ़ऊ, देखे हो? हाँ देखे है रे, देखे है। आज इसे बेटवा के नौकरी भेज के पतुआ रखे हो ना, इसे सबका जानत हो। ते पूरे गउँवा के रखे है, और बोल। अरे तोहर पतोहिया छिहत्तरी बा जौन तोहका राखे ही, हम नाई। तै तो डॉक्टरवा के राखे है, और बताओ। त हमें देखे है इस बुढ़वा जौन कहत बाटे झूठ है। अब वो हकिया छोड़ के मारब ना, बारह मंडा तोहर फट जाई। तै देखे है जौन कहत है, तै देखे है जौन हल्ला करत ही? हाँ देखे है, पूरा गउँवा तो हल्ला बा, कैसे कैसे छिपइबो तू? जात है हम अपने कामे ही, बरबराओ अपन की पतोह राखे है, पतोह राखे है। देखा तो भैया बहिनी लोग, केस अपना राखे बा पतोहे का, सबका कहत बाटे छिहतरा कहूँ के। मारे लागी तो एकरे किरौना बिलबिलाई। ऐसे एकर पतोहियो बा छिहतरी, एका आरी बगल के कौनो लवंडा नाई मिले रहा, ये बुढ़वे मिला रहा घरा महियन। हे करेजा, तू चुम्मा दे देती हूँ। हे करेजा, ऐसा ना करा, हमरे बाबूजी आ जी हैं, अब देख ले हैं। हे, हे, का करत ही सारे? का हुआ बाबू? अरे सारे तो बम्बई से आई थी, वैसे बैठा है, जाते तनका नहाते धोते, गंधा होबे वैसे। जात है बाबू, नहाए का आवत है नदी पर से। थोड़ा सारे नहीं के भागे से। हे मलकिन, वही नलग लगा हमारे, ये चड्ढी और बंडी धई दी, हम नहाए का आवत है। नहाए धोए के तब लागे फुर्सत में बतुआए के चाही, जब भाग कैसे। हे सुनो हो, तू कहाँ चल दिहू? आओ बैठा, काव खड़ी है? का बाबू? काव दिए लिए लाग रहे हुआ का? कहाँ चला जात हो बाबू ऐसे लप से? तब का करी, घूमब टहरब ना, ई घरे तोहरे लगा बैठा रहा तो हमार बेटउआ शंका न करी। तू चला जात हो बाबू तो हमार सांस फूले लागत है। ससुइया फूले लागत है तो हमका की तो कोठरी में बंद कर दिया, का जनी कौन सब्जिया कुल तूर लई जात है। कौन भतरा काटी तूरी लई जात ही? अरे जाए देखबो खेते के डाँड़े तब तो तुमका पता चली कि घर में बैठे बैठे पता चली। अरे बुढ़िया के भेज देवा करो, खेते के डाँड़े बैठी रहे, ये घरे वह घरे आखिर घूमत ही। कैसो न कैसो करके ओका सारे के भगावा जल्दी परदेस जाए। हम का करी, अपने तो चला आए, हमरे उनका देख के बड़ी गुस्सा लागत है। हमहू नहीं सरवा बताइस कि काव कैसे अवैया है। ए बाबू, तू कहूँ ना जावा करा, ही मोहरब बैठा रहा करा। हाँ, हम तो बैठे रहब, लेकिन तो ये जो सार कौनो उल्टा सीधा बात कही सी, तो जुड़ते बहकाए के भगाए दिहु का, समझियो? हाँ बाबू, चला जाते तो ठीक है रहत। तीज त्योहार कुल खतम होइ गया, तब वही लागे आवत है ससुर, उन्हें नाई पता बा कि इतना दिन से हम ही तुम्हें संभारत है। बाबू, ई का होत बा? अरे कुछ नहीं होत है, नहाए का आइए का? बाबू, तू का चाहत हो कि दिना भर नदियों में डूब के मरी जाई हम का? का होत रहा रे? हे? कुछ तो नहीं, कुछ तो नहीं। हम आए हैं इतना दिन से परदेस से, तो हमें कहा तू लंबे रहा, दूर रहा, बगले रहा। और तू बाबू से चपकी है यू? तै का सारे चिल्लात बाटे, का चिपकी बारे बाबू से? तू चुप्पे रहा बाबू, तोहरा बात बाद में हम सुनबे, पहले इनके सुन ली। बोल, हम गंधात है बाबू, महकत है तो का? नाही, गंधात नाही है हो, हम इहे कहत रहन नहाया हो। का सटी है ते बाबू से नहीं आए, तोर ससुर हुए कि तोर मर्द हुए? कहत रहन कि मूड़ पिरात बा। अरे मूड़ पिरात बा तो ऐसे चिपक के बैठबो तो मूड़ मिटी जाई, हाँ? हाथे में हाथ डाल लियो था, मुड़ी सटाए है। सुन रे हे सारे, तै उल्टा सीधा बोलत है, तोरे कौनो लाज शरम बाय कि नाही? बाबू तू शांत रहा, एकर ज्यादा मन बढ़ गया बा, एका भगाई थे अब घर से हम। तोर बहुत मन बढ़ गया बाटे, अब भगावे दिया घर से हम। बूढ़ी बूढ़ा के सेवा करत ही, तो ऊ कहाँ चली जाए? ऐसे सेवा हुआ था? आड़ी पड़ोसी देखा थे, काव कहिए, काव कहिए? कौनो सारे आड़ी पड़ोसी खर्चा चलावत है? ए तै काव खड़ी रे मुँह बाए, जा जल्दी से आपन बैग भर, भाग नइहरे से। ए ससुर के नाती, तू क्या हुआ भगावे खाती घर से वका? हे बाबू, हम ना जाबे। ए ससुर, तू के हुआ था एका घर से भगावे वाला? अब हम कह दिए थे, एका हम घरे रहे ना दिए, एका हम राखब ना, एकर चरित्र खराब है। हम ना जाबे बाबू, तुमका छोड़ के हमका रख लियो बाबू। शांत हो, शांत हो, हम बतावत है, हम बतावत है, ना रखबे रे, ना रखबे का? अब हम एक दाई कह दिए थे कि एकर नेचर तनिको नाई सही बा, एकदम छिहतरी है, छिहतरी। हम एके नाई रखब, चाहे जवन हो जाई। ए ना रखबे तो हम रखब सारे। जाई घर से रे सारे ही, तै हमका पैदा किहे कि हम तोहका पैदा किहे? तोर घर हुए कि हमार घर हुए? देखो बाबू, हम दूसर शादी कर लेब, लेकिन एका छिहतरी का घरे रहे न दियब हम। ए ओकर बैग तो ही लागे का खेदी हम, बैग लेके आओ। ए का कहत है बाबू तू? कई दिन रहबे सारे तय, हाँ? जा भाग कहे से। का बाबू तू मनी ऑर्डर ना लेबो थप्पी थप्पी महीना मा? हाँ, ना लेबे तोहार हम, ना लेबे मनी ऑर्डर। तै कितना दिए थी हमें पैसा? भाई हम दूध बेची थे, पेंसिल पाई थे। है दिया बाऊ, बैगवा म जौन सामानवा बाटे वका लई लिया जाए, इन्हें वैसे भगाए दिया। जा भाग सारे, भाग, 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 ही लागे कही बाटे, हमरे घरे आए ना हमरे जियत भर। एक बार सोच लियो फिर से बाऊ, हम आइब ना जब तक तोहार लुंगी कुर्ता सब खुली न जाई ना, मर न जाबो, ओकरे किया ना पर जइहे ना, आइब ना, देखी तो तोहार किरौना के निकरी है। हाँ, हाँ, हम निकार देब किरौना बाऊ का, तू चिंता ना करा, तू जाओ। तू छिहतरो, तोहरन जाती हमें घर छोड़े के परत है। बाऊ, एका जान लियो, हम आइब ना, पक्का जान लियो, वहीं रहब सहरवा हम। देखा, हमका धमकी ना दिया, जल्दी से जल्दी घर छोड़ के भागा ना, यही सोटवे से बजड़ जा सरऊ तुम्हें, घोड़ा के पूत। जाइत है, जाइत है, अब आइब ना लौट के घरे। छिहतरी, छिहतरा रहा दोनों जने। बाऊ, एक बात जान लियो कि बुढ़ापा में तोहरे किरौने परी है, जौन हमार घर बर्बाद किहो है। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, परे दियो, तुमका ना बलाई बा, तू जाओ सार ना, एक उठाए ना, हाँकी आया है। तू का ताकत हो जानू? चलो घर मा ही लागे, चलो देखी सरवा काव लइके आए बाटे घोड़क नाती। हाँ, चला बाबूजी, चलो घर मा, चलो देखा जाए।